करके नैहर से आई थी बीटेक बलम, करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं सरसों काटते काटते, मर गई मैं सरसों काटते काटते। सही में हमारी दीदी। का भरे हरजइया, काहे हंसत हरिया यार, दच्चुदरी? अरे हमारी जिज्जी, जवन तू ये गनवा गावत हो ना, ये सोच सोच हंसत है हमारी जिज्जी हो। अरे जब बीटेक कइके आ रही तो का करे घर में बियाह करी हमारी जिज्जी हो, खेती बाड़ी में काम करे के पड़त बा। अब करिया हो जाते। ओई हमार, तोहरे जवानी घेरे बाटे, हंसी छूटत बाटे, हैं? जाने भगवान का जब हंसिया लेके मार कट कुट जाबू, हैं? भतार काटो नहीं का, हैं? हमेशा, हमेशा बाजे के मनन का लाग रहा था, माई हमारा घुटारा का। हमारी जिज्जी तू जैसे बाटू काटा चुपचाप मार के का देखना एक बातें बनाई के तू चिढ़ जाती है। जनबे करती है का रंग ढंग कैसे बाटे। अरे जैसे नैहर में करा रही ना, वो कुल हूँ सोचता करे हमारी जिज्जी हो। कहा था ना ललका जिज्जी ढेर ना बोला करो, हाँ। अब कुछ कह दिया तो रह जाबू, हाँ, नहीं तो। मने हो देखा दादा जैसे अपना करे रही ना, वैसे हम समझते हैं, हम तोरे खानी ना रहन ललका जिज्जी हो। काहे रे देखना, ये अपना दे बड़ा चिटिक लागत बाटे माई हमारा। काहे चिटिकत है? अरे पतरका के देखा हो, पियरकी वाली, ये के ससुइया में घुस के काट दी। हाय रे दादा, बाप रे बाप। आ ललका, ऐसे सबके बोलबू ना, बउआ कुछ करिया हरिया दी ना तो रह जाबू। हाँ, और का, सही कहा थे दादा। अरे, उन्हें जंतु ना, एक छम्मक छल्लो में। अच्छा हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी पहटवा पूर करा हो, वही समोसवा चटनिया लाओ खाई दादा, बड़ा हमार मन चटकोरत बाटे, जिभिया अभी हम पानी आ जात बा, हमारे जिज्जी हो, मुँह में पानी आ जात बाटे। कब जल्दी पहटवा पूर के खा हमारे जिज्जी, राम जाने हम काटत ज्यादा इहे देखत है, बाप रे बाप। अब तो आज हमरे सब खतम होइ गए, आज दादा खतम होइ गए जरिए से। काहे हमारे जिज्जी, कवन बात ललका जिज्जी कह रही है, जौन तू जरिए से खतम होइ गए? आ जा घुघटारा भतार काटा, चार चार लड़कन के माई भई गऊ, लेकिन दिमाग एक पैसा के नाई बाटे। मने उ ओकर नजरिया ई समोसवे बाटे दादा, तब जिए जे समोसा खाई, ते का तो जान ले दौड़ दौड़ जाए पड़ी आज। आ जा हमारे जिज्जी दादा, हम ऐसे नाई सोच रहन कि हमार बड़की जिज्जी हम्मे ई मेर कहिए, बाप रे बाप, हमारे जिज्जी जाओ। अरे चाहे दिए समोसा खुशबू सूंघ के ना हमारे जिज्जी हुई पे भौरा हो जाता है, मोटू खानी तो हमारे जिज्जी है, बस ई भौरवाई गए जिज्जी हो। यह जी कहा तो कब हमारे पेटा में चल जाए जिज्जी हो। देखा तीन लाइन बा, तीन लाइन में एक एक लाइन खावा जी हमारे जिज्जी, तीन तीन चार चार समोसा। हाय रे दादा रे दादा। हाँ ललका जिज्जी, आज मजा आ जाई, मजा आओ। खाए पी के ही लोटा जाई, थोड़ी देर आराम करा जाई, हाँ, कुछ कहवल करा जाई, ओकरे बाद हमारे जिज्जी काटा जाई। हाँ माई, यहाँ खाए पी के आराम करा ना, बूढ़ा कुछ चपाई नहीं है। हाँ, बिन जनतू नाई बूढ़ा के करामात अब्बे, कहूँ आए ना जा दादा, देखे किरन काटत हैं कि का करत हैं। हाँ, अरे जनबे करते बूढ़ा पिछिया पिछिया पकड़े रहत हैं। फूल जैसे दिलवा के तोड़ देहला, हमार राजा जहजिया से उड़ गईने। तो तू कुड़ जाए रहो संघरिया। सरसों नाई काटे के परत है। बाटू हमारे जिज्जी तो हर बतिया मजाक का तोहरे आवत है, नहीं तो गुस्सा लागत कान कहा जिज्जी तोहरे ऊपर है। हम तो अपने पिया जी के रूप में पूजिला श्री राम के, ए जी सीता बन के पूजब चरनिया, माला जपब उनके नाम के। ई का करत रे? अबहिन काट नाई भय तोहन आए, मने हो देखा दादा सबेरवा आई हैं, हैं? एक एक कोहा काटे रहा तब नाई काटबे, का करत रहे रे तोहन आए? का करत रहे? मने हो देखा लोला लाल के नानी लोग बोलत नाई हैं, हैं? हियाँ हम चिल्ला चिल्ला मरे जात हैं, हैं? आ समोसा, समोसा ला है माई लोग दाबे करते हैं, इतना पैसा अधिकार है के बाटे, हैं? मने हो देखा काटे ज्यादा इहे कुल चलत होए, गोलगप्पा, चाट, चाउमीन, समोसा, अरे हम तो जानत हई। का कहू बूढ़ा है, का कहू चाट चाउमीन गोलगप्पा हमरे सब समोसा यहाँ चापत है, हैं? बौरात नाई गए बूढ़ा, अरे तुहे, तुहे खाली काम में काम देखात है, सेहत के तो ख्याले नाई बाटे, हाँ, कि सबेरे से खात, काम करत है, काटत है, कुछ खा पियब कि नाई। अरे ये ललकी, ललकी ले आए से जीव का का समोसा, हाँ, हम कहत है ना ले भूखा मर जावा जाए, ठीक बा, लेकिन ये भतरा काटी चार बात बोलवावा था हम, हैं? राम जाने या घर में ना नीक करे लायक बा, ना बेकार करे लायक बा। हाँ, नीक करा तो गलती नहीं है, बेकार करब तो जनवा ले ली है भतरा काटिन। हाँ, अरे या घर में कौनो बैलू नाई बाटे, कौनो बैलू नाई बाटे। हमारे दादा हो, हम जात है आग लागे दादा, या खेते सरसों में, हाँ, हम नाई पिए के बाटे सरसों, हाँ, वहीं लगवा अपना छोटका पतोह से बुकवा का कटवाई ले, हम पर माई बोलवाए के, हाँ, हम जात है, जात है दादा, या घर में किए रही, हाँ, कमो करे ऊपर से कितना बाली बोती सहा। हाँ, हाँ, जा भतार काटे, जा, खेते में से निकलबू त ऐसे मार गोड़हरे टूट जाई। हाँ, तोहर मन बड़ाई हम छोड़ाई अब, हाँ? लोले लाल के नानी है, यहाँ आके हमसे जबान लड़त ही बज्जकऊ। कहत है बूढ़ा डूढ़ा भतार काटे बोलू ना, हमें बहुत पितखो पे चढ़ा बाटे, जैसे तू झूठे हमरे ऊपर कलंकवा लगाए हो। हाँ, मने हो देखा दादा मुड़िया चुपचाप सवेरे से काटत है, 1 बीघा खेत कम बाटे बूढ़ा हो, हाँ? अब कहत है बूढ़ा हमारे इतना जीव उपद्रव है बाटे, इतना जीव उपद्रव है बा दादा घेरे हमार मैया हो, हमार माई दादा, हमार माई दादा लाख हमें बोर दीन एकरा घरा में, एकरा घरा में, हाँ।